आवा काका, बैठा। तोरे नाते जो लेट हो जाए। का बा? बैठा, बैठा, हाँ, बैठा। बैठे, रुक जो। जल्दी बैठा यार, लेट हो जाए। हाँ, हाँ, हाँ। चला। एक नंबर है। छिनरा से हमरे ऊपर आए के चाप के चढ़ जात है। इहे के नाते तोहार इलाज करावे चलते, ये तोहार बीमारी कब खत्म होई यार? अरे, बैठा यार, का बताई? चलते चलते पहले बैठ। हाँ, अब की बार उठा मत की है यार, तू जाके तो चढ़ जाता। बैठी। हाँ, बैठा। चली कक्का। कैसे हो गया? अरे राम, फिर कतौ जाए के चढ़ा होइहैं। अरे यार कक्का, तू तो पता नहीं यार, तुम्हारी बीमारी कब खत्म होई। चला तो हमार गाड़ी बैठा यार। अरे चल, अरे चल, चल। खसियो छोड़ देता। चल बच्चा, हाँ। चला। हाँ, एक मिनट रुक जा। अगली बार तू चलाइबा, हम बैठा पीछे। चल, चला। चल, अच्छा, चल। हाँ, राजी भाई, जब चली। अरे, अरे यार, कक्का, कम से कम तोरे सथवा बैठे के बाद हमहू सरवा ऑटोमेटिक डाउनलोड हो जात है। हम तोरे साथे ना बीमारी हो जाए, हम छोड़ जाते, तू जब दवाई इलाज कराई ले यार। अरे रुक। नहीं, हम ना रुकब यार। अरे थारे तैना समझ चलबे तो हमें क्यों समझ ना पाए, हमें मारे लगे हुई। तो जाए, जाए, गाड़िए बैठा था, उनके ऊपर बैठे था, छेड़ी जाए, खसीबो ना छोड़त है यार, एको बार। यही तो बीमारी है। एक काम करना, तै पैदल चलब। हाँ यार, कक्का, ये तो बहुत बढ़िया दिमाग है। हाँ, चल, आओ, चल। आओ, चल, पकड़े रहा तुम, हम। चला यार। देख, देख, हमने के जाना था कि रास्ते पड़े आई थे, तब हम यहाँ अंडा डंडा पता नहीं कवन धाई देते पागल। हटावा, चला आगे। हाँ। अरे यार, अरे राम, अरे यार, कक्का, तू तो मार ए, बुढ़वा पगला गेले का हो? अरे भाभी, माफ करें, इनके थोड़ा बीमारी बाटे, तकलीफ, छिनरा ना है, इन्हें तकलीफ है, इनका बीमारी। हाँ, छिनरा ना है। एक बार हमार साड़ी उठा देले रहा नहीं है, अब की एली तो टंगरिया देख उठा देले। अरे राम, हम यही नाते कमाए गिरे बाहर आए, इनका इलाज, तू तो यार मार खिवा दे यार। फेंक दे, रुक। अरे राम, फिर तू यार लागत लात खिवा रुका, पहले रुका, पहले रुका। अरे बाप रे, अरे बाप रे। तोरा समझ में ना आला बुढ़वा, जब देखा तब उल्टा पुल्टा काम करत रहेले। अरे पागल है का? हम तो डंडा उठा, एक मिनट बच्ची। अरे डंडवा हम ही फेंक देत है यार, चला तू यार, तू जहाँ रहा। रुका पहले भैया, तू रुका पहले। ओ दिन आवत रहली, हमार लुग्गा उठा देला। आज फिर देखला हमें नया नया कपड़ा, जींस और टी शर्ट में, तो फिर एकर दिमाग जो ना सनक गलक। के तनी समझा के रखा बुढ़वा के ता। अरे यार, तू जहाँ रहबा तहाँ मार खिवाई देबा। तो ऐसे बताई दे, देखे के बाद हमरो मना डोल जात है। का करी हम कंट्रोल तोहरी के ना। चला अच्छा, तू इलाज कराई तो। सुना पहले का कहला? कुछ भी जुबान इधर कहा तो चला जल्दी। हाँ, तोहरी इलाज करवाई, बस यही। अच्छा, तो तनी तू ना अपन तनी दिमाग में नहीं एकदम शांति करके अखियाँ फोड़ के चला करा। हाँ, ठीक, ठीक है। आन्हर कहीं का। चला बच्ची। ओहर ना आए, चले बेहर, चले बेहर। समझा लिया बुढ़वा के। ठीक बा, जय राम। जय राम। बचा लेहन आज भौजी खाते, तू पिटाई जाता हूँ राजू। हाँ, हाँ, कर अब पागल है का? देख, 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 ये कही था ना, एकरी मौसी के लील गाले जा, अब्बा डब्बा पता नहीं कवन सरवा धई देत है। अरे महाराज जी, अरे बोल भाई महाराज जी, भाई, हाथ जोड़त ही महाराज जी, ए रवा। अरे मारी न त न चाटी। अरे ठीक यार, सुन ले बतिया भैया, ये बीमारी से परेशान। होई जाई, होई गल। अरे बीमारी से परेशान भैया, वही इलाज करावे लिया जात है। अरे न कवन बीमारी मर्दवा, यहाँ हम बैठ के बकरी चराए, तुहर मुँह के एक फाइट मार देना। अब काल कुल्ला करत रहे एकदम आड़े हम टूटा के, मरना एक लात मुँह एक बगल गिर लैटरिन में। अरे बाप। मारी ना, ना। अरे नहीं, है मोर भाई, महाराज जी, अरे, अरे, रुका यार, सुनो, बतिया सुनो यार। चुप रहा यार, खड़ा रहा। ये ना सही से इलाज करा, ये कौन बीमारी में अरे यार, तू ही भी तो जात है यार, तू अपन काम करे यार भाई, दिमाग रहा, चला यार, कक्का तू यार। A few moments later. तेरे इश्क में पागल हो गया दीवाना तेरा रे। एकदम जान लू, अब ये करेंसी लेके आवत है तोहे बिना। ए बुढ़ऊ, ई बात रहला तो बताए होता, हम एक दाई ना 10 दाई उठाए होते तोसे। टंगिया ने? और का? अरे बाप रे बाप, तब एक काम करा ना, अब जब आवा करब ना लेके ऐसे, तब तू टांग उठवावा करा ना। सही में? हाँ। तो ठीक है, हम तैयार हैं। अरे बाप रे, तब त एक काम करा ना, अब एक दाई चला और टांग उठवाई ले, ओकरे बाद तब हम जाई, ठीक है? एक ख्याल ली बता ना। अरे एक तो देह है ही ना, अब ऐसे काम चलावा। ई तो जब पहले उठौले रहला ओकर है, दोबारा उठेबा वो चाहिए ना। अरे तू तो भगवती माई ले जाए। बुढ़ऊ तो बता, इतना मनमान होई गए हुए कि ते रसियन बोलावे लाग हुए। ए बहनी, इधर आ। इधर आ। अरे उ एनही के पैसा अगर है निकाले बैंक से ना, उहे, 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 उहे देहे है इनकर। इनकर पैसा हुए? हाँ। कैसन ते टांग उठावे वाली बात कइले रहले? आय, तोके जब हम सुत्ता बिदा कइले तोर खड़ाई ना होत हाथ गोड़, आय, कहबे कि हमरे दम्मे ना, आ रसियन घुमावत बाटे, आय। एकरे साथे कैसे खड़ा करबे रे? अरे पागल है तै का रे? इतना इनकर पैसा रहा, उहै आए है दे बिना। अच्छा, नहीं तो ओकरे चक्कर में ओकर पैसा, ओकर भतार, कहो बहिनी, तोहार बियाह शादी भइल बाटे, तोहार भतार नाई बाटे? हमसे मत बोला, अपने बुढ़ऊ समझावा, ठीक है? अरे हमार बुढ़वा छिनरा बाटे, ई तो पूरा गौवा में फंसाए है, तू फंस गइलू ऐसे पैसा पे। अरे हे छिनारी, पैसा पे, पैसा पे ऐसे अपने आप के बेच देबी का रे? अरे ओकर पैसा निकाले रहे रे। ओकर पैसा हुए, तोहार पैसा हुए। अरे बुढ़िया सठिया गया है, ई कहे से ना, कल हियाँ हमसे मिली रही, कहे बुढ़ऊ तू जात है बैंक में, तनी हमार पैसा निकाले आए, तो हम गए हैं अपन औंठा लगाए के पैसा निकाल के एकर लियाए दे दे है। अच्छा ई बताओ, बैंक ओकर रहल है तो तोर अंगूठा कैसे लग गया? ज्वाइंट खाता। कैसन ज्वाइंट खाता कहत रे? अरे बुढ़िया, नहीं ना, पगला गए लागत। ज्वाइंट खाता। ई बताओ। बुढ़वा नहीं था, अरे हमारी माई हो भाई, बुढ़ाई मेरी है के अब लवंडिया नचावे के करे सब हो गल हो बापा। अरे हमारी माई। का बगलिया? आय? अरे बुढ़ा। आवा हे बहिनी, आवा, बुढ़वा के लेहे जा। भाई, एक गड्डी देले बा, आखिर बाद बहुत गड्डी रुपया बाटे, आवा। गड्डी रुपया हुए? अरे नहीं बुढ़िया, तैके बतावत है कि ओकर पैसा रहा, उहे निकाल के दे, तै का करे पगला नहीं रे? तो नाने के खियावे लिलावे चक्कर में जंगले जंगले लकड़ी बीनत इला हम। आए का थरिया चापत है और गड्डी गड्डी नोट नचनियन के देत है तू। अरे तै सुन पहिले, उ ओकर पैसा रहा, हम्मे 100 रुपया दे है, उ पैसा निकलवाई। कहे से बुढ़ऊ पैसा हमार निकाल तो 100 रुपया तोहई दे। अच्छा ई बताओ, सुन। हाँ। मतलब बैंक ओकर बाटे। हाँ। त अंगूठा तोर कैसे लगल? हाँ, उ जैसे का है ना, उ कहे रही हम्मे कि बुढ़ऊ तनी हमार 100 रुपया हम तोहई देत हई, तनी हमार 10,000 जाए के औंठा लगाई निकाले आए। तो हम गए बैंक वाले के कहे कि भैया पैसा निकाल दे 10,000, तो औंठा लगाए है, निकाल के दे से। हमरे ई समझ में ना आवत है, बैंकवा ओकर है, तोर अंगूठवा काहे लग के निकलल है? ये कही था कि तै बुढ़ाई बेरी पगलाई गई। एक काम कर, ए, ले, चल घरे। अरे चल। बुढ़वा, तोके भगवती माई ले जाए, चला घरे, तोहार गोड़वा धइ के चीर देब। चला आवा। चल बुढ़िया, चल। आवा। हे भैया, हे। का भा? तनी रुका। जैसे हमार कहे के मतलब बाटे कि अगर हमरे बुढ़वा के बैंक ह, त हम अंगूठा लगाई के पैसा निकाल सकित है? अरे, ऐसे कैसे बैंक बुढ़वा के पैसे तू निकाल लेबू? ए भैया, तब हमरे बुढ़वा जौन प्रदीप के पतोहिया नाई बाटे, हाँ। वो हमरे बुढ़वा के कहे से पैसा, बुढ़वा हमार देखत ही गड्डी गड्डी 10,000 रुपया रहल है, तो ओके देहे से और हमसे कहेस कि ओकर प्रदीपवा जौन पतोहिया बाटे, ओकर बैंक में से बुढ़वा अंगूठा लगा के निकलले है, ऐसन हो सकत है का बैंक में? अरे, तोहे चूतिया बनाए से, ओकरे बैंक से ना, अपने खतवा से निकाल के ले जाए के ओका देहे से पटाए होए ओका। अरे भगवती काटा, हमरे पिछवा रहल, उ कहाँ रह गयल? आज उनके छोड़ब न भैया, आज उनके हम मार के एकदम मजा मारत बा, अरे पता ही नहीं चलत। देखा भगवती हे काकी, हे! का? तोहार बुढ़वा जाए जंगले में पता न कौने से मेहरारू बतियावत है और ओके पैसा देता है 1000 के नोट। अरे बुढ़वा, भगवती माई ले जावे, घरे ना पहुँचे। जल्दी जा, हम जात ही, हमार भैंस परल हो। बतावा, घरे ना पहुँचे तबे खबर आई गयल। आज बुढ़वा के छोड़ब न, आज उनकर कीच निकाल दे, मारत मारत उनके हम। दिल ने एक कहा है दिल से, मोहब्बत हो गई है तुमसे, मेरी जान मेरे दिलबर, मेरा एतबार कर लो, जितना बेकरार हूँ मैं, खुद को बेकरार कर लो, मेरी धड़कनों को समझो, तुम भी मुझसे प्यार कर लो। अब तो न मरबू लात न तोहरे खटियो जब चढ़ा रहे थे। आप का करे माँ, आप तो दे दिया, पैसा दिया, फिर या फूल लिया दिया, तो आप पैसा थोड़ो ना, लात थोड़ो मारब। अरे ई का है? ऐसे तो लाख लाख गुना भाई तोहे दे, बस खाली तू सब हमरे प्यार के अपने दिल में जिंदा रखे रहा बस। एक काम करता, बिहाने चला ना, बिहाने दे दे पैसा निकाल के ना। अरे इतना रखा है अभी तो, अबहीं तो ई ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है। जानू तू आराम से ऐश करा और हमरे साथे। अरे बुढ़ावा, तोके माता माई ले जाए। ए बहिनी, अबहीं तक ले हऊ जिंसिया वाली रहिन, अब ई के ह? जिंसिया वाली? अरे ई ना, ए कौन जिंसिया वाली? पहले सुना, बुढ़िया पगलाई के बात सुना। अच्छा, मतलब बुढ़ाई पर दिमाग। नहीं, नहीं, बुढ़ाई पगला ना आइला। उ जिंसिया वाली प्रदीप का पतोहिया जवन हिय। सुन पहले, हम बतावत हई, अब बहकाइब तोहे, बहक जाओ। ई देख ना गुलदस्ता, तू बर्थडे में जाबी ना मंग। ई कहाँ से? ई कहाँ से पैसा? एकर दे, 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 एकर दे। एकर हउआ कैसे हाँ, आयल? पहले सुना, बुढ़ऊ 200 रुपये दे रहे, कहे जा हमार पैसा निकाल लिया, 200 हमार ले गए, तो वही 10,000 निकलवाए हैं। हाँ, दे एकर पैसा। अरे बुढ़वा, के भगवती माई ले जा, मुँह तो पेरा ही। अच्छा, ई बताओ, हाँ? हम पूछे हैं गाँव से कि भैया, अगर बुढ़वा के बैंक में से अगर हम अंगूठा लगाए पैसा निकाले तो निकल जाई? काने न निकली। और कैसे कहत, कैसे कहत अंगूठा अरे निकाल? कैसे निकले? रहे, रहे। रुक, रुक, नाही, कैसे निकले पैसा रे? तै हमारा अंगूठा लगाए के तै निकाल लेबी कैसे? हम तैके जब पैसा देब, तब तै जाबी, तब न निकले। ई हम्मे 200 रुपया दे रही, कही से बुढ़ऊ जा हमार 20,000 रुपया निकाल लियावा, तो 200 रुपया एकर लइ गए, हम अंगूठा लगाए, ओकर बाद पैसा निकाल के लइके आए, नहीं दे है। हम्मे त बकचोद समझत है, अब बकचोद बनावे चाहत है। अरे नहीं, और ई फूल कहीं साथे साथ बुढ़ऊ जब बाजारे जाते हैं तो थोड़ा सा फूल ले आए, हम जाबे बर्थडे में। ये फूल, ये प्रपोजिंग वाला फूल है। हाँ, तो मैं अपने दुल्हा, मतलब अपने आदमिया का प्रपोज करब अरे ना। बहिनी, तू अपने आदमिया का प्रपोज करत, हमारे आदमिया का प्रपोज करत? सब मंगाए रहे बुढ़वा से। हाँ, हाँ, हाँ। हाँ, तो कब तक बाजारे चल गइले? अबहीं त हमरे पिछवा गइले है। ई प्रदीप के सड़ुआइनी के गड्डी गड्डी नोट देत रहा है, अभी तोहू के गड्डी गड्डी नोट देत है। पागल हो, अब सठिया गया। सठियाए हम ना गए लीला, हम सठियाए गए लीला। ई बता बुढ़वा, अब तोरे चक्कर में। झूठ होए, हम जाए पूछत ही उनके सड़ुआइनी से, और अगर जहाँ बताए देत फिर समझे रहता खैरियत ना है। अरे नहीं, बुढ़िया पगलाई गया, तू ना जनबू। बुढ़िया पगलाई लिया, बुढ़िया त पगला गइले ना। बुढ़िया पगलाई गइली है। तै पागल बना देले हउए। तै कुल गाँव वाली मेहरारू सब कुलहिन के सेटिंग कइके आ तै पैसा निकाल निकाल कुल के देत है। तै के काहे घरे रहे के ना, घरे चल। हम घरे अरे नहीं, कहा थे पगलान है ना, तू जा, तोसे अब बाद में मिलत जा। अरे हे, भगवती माई ले जाए, अब चलत है, अब मेरे भाई रे भाई, अब प्रधानवा के बोलाई, प्रधान के बोलाई, पूरा गाँव के इकट्ठा करब, तो लीला बताई सबके सामने। अरे पागल है का? अरे हट पागल, हम ना है। अरे हे बुढ़िया, इतना छिनार पगला गया है। कहो ए भैया प्रधान, ई बतावा कि तू प्रधान गाँव के होई के कैसन चूल्ही पे बनावत हउआ? अरे चूल्ही बनावत है कहते कि आज ही सरवा गैस खतम होइ गया, हमार मन कहत रहा मंचूरियन खाए के। अच्छा, तबे चूल्ही बनावत हउआ? हाँ, ये तो आज पहली बार। पतोहिया कहाँ गई? पतोहिया गई होए कतौ घूमे। अरे भैया, गाँव में घुमावा जिन, बुढ़वा हमार जवन बा ने, उ बौराई गइल बा, कुल मेहरारून के गड्डी गड्डी नोट देत बाटे लियाए लियाए। पैसा देत बा? हाँ, अपने मेहरारुआ खोजला, कहीं उहो ना बुढ़वा से पटल रहा है। अरे नाही, हमार मेहरारू इहाँ ना आवे। नाही बाटे? नाही, नाही, तब ठीक हो भैया, जल्दी से बनावा, और नहीं तो अगिया बुतावा, पानी डाल दा, चला हमरे घरे फरियारा करवाओ बा। अबे तो ये बनवत रहे, बने खाए ले टाइट भाई। नाही खा जी, ना आया बाद में बने खाया, पहले चला हमरे घरे फरियारा करवावा, बुढ़वा हमार एकदम छिनरा होई गल बाटे। अच्छा, भैया। चला आवत है ये। चली तब, आइबा ना? हाँ, हाँ, चला आवत है। हाँ, फट देनी आवा हमरे घरे त। चला। A few moments later. ए प्रधान, आयल हुआ भैया त फरियावा यही बुढ़वा के। कहो यार कक्का, ई बतावा, तू सबके पैसे बांटत फिरत हौ, कपड़वा काहे ना लेत है? ई कपड़वा वही के थोड़ा सा आई खंझारी फंस के फाट गया रहा। अरे भगवती माई ले जा, खंजारी में फंस के नाय फाटल है, बुढ़वा फटल पहिरले बा। एके कहली। यार कक्का यार, तोरे शर्म नाय लागत बा? हम जब से आए इलाज तोहार का एक बीमारी खत्म के दूसर का बीमारी पाल लिया। ई कवन फंसावे वाला यार, तू छिनरा उतर गया का एकदम तू? अरे पागल। गड्डी दे दे तू, जमन जोने के ऊपर हाथ पकड़त रहा, जोने के ऊपर चढ़ जात रहा, जो तो नेटवर्क एरर होई के चढ़ जात रहा, आज उन्ने उन्ने सटाई लिए, पटाई लिए। यार, सुधरबा ना। गड्डी ना देन, हम तेरे पैसा निकाल, तो निकाल लेन, तो अपन थोड़ो देन। हाँ, हाँ। आज ही हम गाड़ी पकड़ा, भाग जा फिर वापस। ए भैया, रुका, रुका, हम पैसा मेरे 200 रुपया पे जाए, निकाल लिया, उधर निकाल के लेके आ रहे हैं। हाँ। 200 रुपया। 10,000 एकर, 10,000 एकर निकाले रहे। अरे राजू, अंगूठा आपन लगा हुआ, पैसे इनकर निकरे। देखा, हम बतावत है तोहे का जनबा, ई हमें आइके 100 रुपया देहेस, कहेस कि बुढ़ऊ जाए, मतलब हमार 10,000 निकाले आवा, तो मैं 100 रुपया दे रही, तो हम कहे ठीक है, जाते निकाले आवत है, तो गए अखिलेशवा के यहाँ, ओकरे के यहाँ गए है, अंगूठा लगवाए के 10,000 निकाल के एकर देहे है। फिर ई कहेस कि बुढ़ऊ हमार 200 रुपया देत है, तनी जा 20,000 निकाले आवा, तेकरो 200 रुपया लेहे है। ओकरे बाद गए है अखिलेशवा के यहाँ अंगूठा लगाए के निकाल के 20,000 इहू के लिया के देहे है। ए प्रधान, हम क्लियर करत है, एकरे बैंकी में देखा खेते के पैसा आए रहा है, एकर पेंशन आवत है, कुल मिला के 20 लाख रुपया। कहते ना, ओके पेंशन कहते। हाँ, उहे पेंशन आवत रहल, 20 लाख रुपया एकरे में रहल, एकरे बैंकी में। हाँ, तू दोनों ओरी छेना खात बा, तोहे फुलौरी समझ के नीचे गिराए बा। अरे बुढ़ऊ, तू एकदम चूतिए है, पागल है का? अंगूठा तू आपन लगइबा, पैसा एनकर से निकले? राजू बेहुदा आदमी है का? तोहरे बैंक के तोहरे पैसो निकले, तोहे चूतिया बनावत हैं दोनों जने। खाली चूसत है, तू चुसाई जाबा, एक दिन चुसाई जाबा, फेंक देही ऐसे बहरे। तो का ए हाँ लेग पीस है, का चूसे के बाद फेंक दा। हाँ, हाँ, सही बात, सही बात। चला ठीक है, जब तक रही है। तोहरे जब ऐसे ओलियाई जाए ना, तब लेग पीस ना, पाकल आम बाटे, चूस लेहा, खुटली फेंक दे, तब हाँ, तो जब कुल माल निकल जाए तो फेंकाबे करे ना कुटुली। देखा बुढ़ऊ, देखा, देखा का कहत बा। जब कुल आम चुसाई गया तो कुटली फेंकाबे करे ना। अच्छा भला आम खात है यार, जब कुल चूस लेबा तो कुटली फेंक देबे करबा। हाँ, यहू का सही बात है। बुढ़ऊ, एक काम करा, एक काम करा, जाए कि तोरे खाता में कितना पैसे रहा, तोहे मालूम बा? हमरे खाता में बहुत पैसा, का करे बताई प्रधान तोहे। हाँ, तो ठीक बा, जाए तनी चेक कर लिए कितना बचा बा। बिहान में 500 तोके देब, जाए तू हमार 50,000 निकाल लेके आया। हम 1000 देब। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है, चला। नहीं तो हम 2000 देब। खतवा अपन चेक कर लिए, कितना बचा बा? अच्छा, ई बताओ प्रधान, केथा बिना तू सब यहाँ बैठा है राजू? केथा बिना? बैठे ही विधायक राजू, हम तोहे 100 रुपये दे के 10,000 ले लेत हई, 200 रुपये दे के 20,000 ले लेत हई। तू राजू एकदम पगलई रहिया का? आपन पैसे निकाल निकाल देता, तोहे लागत वहन निकाल देता। खाता तोहार, अब बतावा, औंठा लगउबा त पैसा निकले तोहार, तो कहाँ बतावा, कहाँ सोचत है तू? राजू बेहुदा आदमी है का? ऐसे ही राजू दूसरे के पैसे, दूसरे के खाता के पैसे दूसरे के निकालत रहा होता, सबकर बैंक ही खाली हो गया। खाली हमने के दूर करे के नाते। और ऐसे केहू बात में जिन आया ना, हम चलत हई, फिर कल पैसा तोहे 500 तो मिल जाए, 50,000 दिया ना। हाँ? अच्छा, हम देख ला प्रधान, देख ला। अरे राजू, अरे बुढ़िया, प्रधान का जनिए करे हो ना, पैसा दे रही ने। अरे प्रधान का जनिए, प्रधान कुछ नहीं जनिए, तो एक समझावा प्रधान, ये बुढ़वा अच्छा, बता, तई बताए सही सही ना। ये प्रधान के बात ना माना, ये तो दलाल है, ये तो रोड बनवावे कहेन, पैसा लेके वैसे भी रोड ना बनवाएन। इनकर बेइज्जती करवाई से। और का? वोट दे है, खुलेआम वोट दे है, खुलेआम न कहब। ना सरवा भाई, अगमा वाली बकरी आवास पास करवावे, शांत रहा। बकरी आवास पास करावे। अरे प्रधान, बुरा जिन माना। अरे नहीं, नहीं, तोरे बातें कम का करे, बुरा मान। हाँ, उ जैसे ना देखा, हम बुढ़िया बतावत है। फरियारा करत जा लोगन। फरियारा यही ना देख बच्ची, उ 100 रुपया दे जिनसवा वाली ने, कहे से बुढ़ऊ जा 10,000 रुपया हमार निकाल लिया अखिलेशवा के यहाँ, ने गया औंठा लगाई 10,000 ओकर दे और 20,000 वैसे ऊक दे दे, 200 रुपया दे रही। त अपन जैसे माना तू हमें, हाँ। हमें 200 रुपया तू दी है, हाँ। हम गए औंठा लगाए, हाँ। अब पैसा हमार निकला, तो उ पैसवा हमरा ही निकला ना, तो तू तो 200 दी देखा, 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 ई पागल है। पैसा 200 रुपया उ दे समय, हाँ। कहे से जा 20,000 निकाल लिया ना, हाँ। तो गए 20,000 निकाल के लेके आए, ओकर दे, तब कैसे हो यार, गया? 20,000 तोहरे ही नहीं निकला, कहाँ तोहरे अकाउंटवा से निकला बा? तोहार औंठवा लागत है यार। एक नंबर बतिया काहे ना समझत है यार? ये तो हमार पैसा है, यहीं गिरे रहा, हमार रहा। हे, हे, ना, वो हमार पैसा, वो तोहारी लजवा कहाँ से कराया है? वो हमरे पैसा है। अच्छा, अच्छा, तो ना पगलाई गया, तो ना केना समझ में आए, हमें समझ में खाली आवता। बुढ़वा अब तक पगलाई गयल है, अब तोर इलाज हम करब। तब बस सुधर, तब बस सुधर। अच्छा, बैठ, बैठ, बैठ यहाँ। अब हमें सही समझा। देख, तै अगर हमें 100 रुपया देबे, हाँ, ने? हाँ। 100 रुपया देबे, कहबे जाके का पैसा निकाल लिया हुआ। हाँ। तो अखिलेशवा 100 रुपया लेत है कि नहीं, 10,000 निकलवाई? हाँ, लेत है। तो लेत है ना? हाँ। तो 10,000 निकाले, तो 100 रुपया ओके दे दे ना, ओकर पैसवा दे ओके। अरे यार, उ 100 रुपयवा तू खाली दिहा निकलवाउनी। हाँ। और जवन पैसवा निकला, उ तोहरे गणिया में से, मतलब तोहरे अकाउंटवा में से निकला है। हैं, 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 करे बा खाली। है, लगाओ अंगूठा। हाँ, सोचे अब, हैं, हैं, कुल बारिश निकल गया, अब, हैं, हैं, कराई दाई। करे हैं। हाँ। अच्छा, मतलब वो हमें चूतिया बनास का रे? और का? हाँ। पैसवा तो कुल गवाई दिहे, जवन कुल पाए रहा, जवन जमा पूंजी जेकर आधार, ओकर औंठा, और जेकर औंठा, ओकर पैसा। तो हमें अखिलेशवा ना बताएस ना। अखिलेशवा तोहे बताए? वो तो पैसा निकाले, ओकर काम हौ ने, ओकर काम हौ। औंठा अपन लगाउबा, वो पैसे तोहे निकाल दे जितना कहबा। और 100 रुपया बताए? दे दिए, बात खत्म। अब हे हे कर, धई बूढ़ा, धई मारा, धई। बुढ़वा तोरे चक्कर में, तोरे चक्कर में। अरे गलती हो गया, गलती हो गया। बुढ़ा गलती ना, 30,000 रुपया, 30,000 रुपया, 30,000 रुपया। बताओ रे भैया, रे भैया, 30,000 रुपया जाए लवंडियन के देत बा। ते सुधरबे कि ना सुधरबे? अरे बूढ़ा, तोहसे हम बहुत प्यार करी था। चला, हम जाब ना। प्यार तो हमसे करा ले, वो ना सब करा ले। आय? ए काका, आय? एक बात कही जाई? का? थोड़ा गांड जर गया, लेकिन कह देत ही। का? दिहा गड्डी, हाँ। खोले के चक्कर में रहा चड्डी, तोहार यहाँ खुल गई तोहार बैंक अकाउंट होई, अब मजा करत। एकदम सही कहा था। अरे नहीं बूढ़ा, अरे, अरे बाप रे। ते सुधरबे ने। अब जानी तोर नाम FIR करवाई, तोर नाम। नहीं, नहीं बूढ़ा, सुना। अबही ना, तू टेंशन जिन ला, इनकी मौसी के लिलगा ले जाए। उन्हन के जान तू सुना, पटाइब, पटाए के बहकाए के उन्हन के अपने बिस्तरा पे लियाई, बिस्तरा पे लियाए के सुताए के उन्हन के धीरे से मंगलसूत्रवा निकाल ले। तोरे तो वही बिस्तरा पे सुताइबे, अब तोर साथे ना रहब। अरे अब सुना, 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 बतावत है ना, धीरे से ओकरे बिस्तरवा पर से हमार 20,000 के ले गए हैं और लाकिट हो 40-50 हजार के, धीरे से निकाल के जेबा में भर लेब और आराम से बहकाए के तोहके दे देब। बस 20,000 के जगह 40,000 तोहे मिल जाए। हाँ, सही कहत हउआ। ठीक है, हम जात है। हाँ, लकड़ी रखा है। हाँ, और ओनहु से ना, ओनहु इनकी मौसी के लिलगा ले जाए, जौन जिनसो वाली है, दोनों कैसे बहकाए के ले जाए के, उन्हन के सुताए सुताए निकाल लेबे उन्हन के। ठीक बाटे, हम जाती लकड़ी उठावे। हाँ बूढ़ा, और यार सुना, कहत है बूढ़ा, आज का बनैबू? का बनाई? अंडा बनाई, तोहन लिलबा? अंडा ही बनाई दे, अंडा में ज्यादा गर्मी रहत ना, तब आज बिस्तरा गरमाई। बस भगवती माई ले जा, हम जा। हे बूढ़ा, ई के ना त कही थी छिनरिया के, एकर ठंडा होई ट्रांसफार्मर।